जय चटपट मैया की जय। आज हम आपका बहुत ही सुंदर एक कहानी सुनावत ही चटपट माता के। आप सब कहानी पूरी सुनें और सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लाग। और ऐसे प्यारा आशीर्वाद बनाए रहब। कहानी पूरी सुनें, सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लाग। जय चटपट मैया की जय। एक बहुत बड़ा नगर रहा, वही नगर में एक राजा रानी रहेन। तो राजा रानी बहुत बड़ा उनका परिवार रहा, घोड़ा, हाथी, घर दुआर, महल पूरा बहुत बड़ा रहा। और राजा बहुत अच्छा रहे, राजा अपने पूरी प्रजा के देखभाल करत रहेन। राजा से बहुत सब खुशी रहत रहा, उनके नगर के मनई सब खुशी रहत रहा, राजा सबका देखभाल करत रहे। तो एक दिन रानी अपने नौकर चाकर से कही कि भैया हरो, हमका लइ चलत्या, गंगा जी नहवाए लउत्या। राजा के जितना नौकर रहे सब, जब उनका पता लगा कि रानी गंगा जी नहाए के बरे कहत हैं, तो वो पालकी सजाएन सब। राजा के यहाँ पालकी रही, वही पालकी को खूब बढ़िया से सजाएन सब, सजाए के और रानी के कहें कि रानी जी चलें, हम आपका गंगा जी नहवाए लाई। अब वही पालकी पे भाई रानी अपन तैयारी कइके बैठी और बैठ के पालकी जाए लागी। जो रस्ता में जात रहे तो एक जनी बूढ़ा अम्मा रही, वो चटपट माता के बहुत पुजारिन रही। तो चटपट माता के वो पूजा करे वाली रही। दूसरे दिन कहत हैं कि यार रानी तो जाती हैं, लाओ रानी को कहि देई, सबका तो हम कहि आइन, रानी का तो नहीं कहिन। चटपट माता के पूजा हम कल करबे, रानी का कहि देई, रानी हमरे पूजा में आई जाई। तो भाई पालकी रोकवाए लिही बूढ़ा अम्मा। बूढ़ा अम्मा पालकी रोकवाई, कही, हे, हे, रोका, रोका, ई रानी के पालकी जाती है, रोका, रोका, रानी से हमका कुछ बात करे का है। तो रानी के जितना नौकर चाकर हैं सब भाई जौन पालकी उठाए के लेके जात रहे, रोक देहें, पालकी खड़ी कइ देहें, वहीं उतार देहें। तो बूढ़ा दौड़ी दौड़ी गई रानी जी के लगे, तो कहत हैं, हे रानी जी, हे रानी जी, कही का, कही बिहान हमरे चटपट माता के पूजा है और सबका हम कहि देहे ही, तुहू का कहत ही, तुहू आयु। रानी कही कि ठीक है। अब भाई रानी गई, नहाए गई, गंगा जी पहुँची और नहाए के अपने घरे चली गई। नहाए के फिर पालकी से अपने घरे गई। और दूसरे दिन सबेरे रानी का बुलौआ बूढ़ा भेजी, कही कि जा रानी जी का बुलाए लावा, आज चटपटा माता के पूजा है, बुलाए लावा रानी जी का। रानी जी आवे भाई, पूजा पाठ में सब सुहागिन आवत ही हैं। अब रानी जी का बुलौआ गा, रानी जी फिर अपने पालकी से उनके यहाँ चटपटा माता के पूजा में आई। पूजा में आई, सब सुहागिन बैठी हैं, सब सुहागिन पूजा होत बाटे, धूप दीप अगरबत्ती सब जलाई गए, कथा कहानी सब भय। अब भाई पेड़ा जौन बूढ़ा अम्मा रही, वो पेड़ा अपने घर में बनाए रही, शुद्ध दूधे के चीनी के पेड़ा अपने घर में बनाए रही चटपट माता के लिए, पूजा के लिए। अब वो चटपट माता के जौन मिठाई बनाए रही, सबका कूरा लाग, सब धरा गवा, सब पूजा पाठ भय, कहानी भय, सब अपन पूजा पाठ किहिस, खूब आराम से सब होइ गए। तो रानी के सब कहे ला कि रानी जी आप खाएं, पहले प्रसाद खाएं। तो सब सुहागिन खाएं, कही कि ठीक है। अब भाई जैसे रानी जी मुँहे में डाली और रानी जी जैसे खाई वैसे जौन बा रानी जी के उल्टी होए लाग। रानी जी थूक दिही, कही कि हमका का करे बोलाए लिहू, ई दूधे के मिठाई हमका नहीं नीक लागा, चीनी के, हमका बोलाए लिहू, हमरे उल्टी होइ गे, हमार तबीयत खराब होइ गे। अब रानी का कही कि सब प्रसाद बहाए के तो अपने मियाँ ओपे बैठी डोला पे, पालकी पे, और नौकर चाकर से कही कि लेके चला। अब जितनी सुहागिन बैठी रही सब देखत रह गई उनके कलाकारी कि भैया ई रानी होई के इतनी बड़ी रानी, चट माता के प्रसाद उठाए के बहाए दिही, अब बहाए के चली गई। बहुत परेशान भई, बहुत सब जनी परेशान भई, कही अब का करबू, जो रानी यही भाई वो बड़ मनई यही, उनका नहीं नीक लाग, न खात होइहैं अपन प्रसाद, लेकिन सब कही भाई प्रसाद तो नहीं फेंके के चाहिए। बहुत भाग से, बहुत तकदीर से चटपट माता के, उसान माता के, दशा देवी के ई प्रसाद मिलत है और सुहागिनन का मिलत है। ई सब बहुत भाग से, बहुत तकदीर से मिलत है। और रानी जौन बा इसे इतना अपमान कइके और चली गई बहाए के। अब भाई का कही, जौन बूढ़ा अम्मा रही, वो जौन रानी बहाए देनी प्रसाद, ओका उठाए के एक ठोरे दोना में वहीं चटपट माता के जहाँ पूजा करे रहे वहीं धई दिही। और सब सुहागिन अपन खाए पी के पूजा पाठ कइके प्रसाद लेके अपने अपने घरे गई। जब रानी जी अपने घरे पहुँची, अपने महल में पहुँची पालकी से, तो देखत यहाँ कि उनके जितना नौकर चाकर और रहें, जितना घोड़ा हाथी रहें, जितना उनके लड़िका बच्चा रहें, राजा रहें, सब मूर्छित पड़ा रहेन। ढान बिहन होइ गया उनके पूरे महल में, एक मनई नहीं सही रहा। काहे कि भाई वो चटपट माता का अपमान कइके गई, चटपट माता के प्रसाद बहाए दी। बूढ़ा तो बड़े आदर से सम्मान से उनका नेवता दी, लेकिन वो अपन चटपट माता के प्रसाद फेंक के और बूढ़ा के बोल के गरियाए के अपन जौन कुछ कहे अपशब्द बोल के अपन वह चली गई। गई हुआँ देखी तो उनके ढान बिहन भा रहा पूरा। तो कही, अरे ई का होइ गए, ई कैसे होइ गए? अबे हम जाती नहीं, एको घंटा हमका नहीं भा गए, सब तब नीक रहा सब, अब ई कैसे होइ गया? अब उनके घरे में भाई ढान बिहन सब एकदम से रानी देख के, जितना पालकी के मनई ग रहे पालकी लेके, रानी के लेके, उतना मनई ठीक ठीक रहे, रानी ठीक रहे और सब उनके घरे मूर्छित पड़ा रहे, डहान बिहन पड़ा रहा। सब भाई देख के रानी बहुत दुखित भई, कहीं अभी का होइ गया, अब तो हमार राजपाट सब जाना खतम होइ गया। घोड़ा हाथी जितना रहे सब मूर्छित पड़ा रहे, उनके पूरा महल में सनसनी मची रही एकदम। तो रानी सोची कहीं कि जौन बुढ़िया हमका बोलाए रही, हम हुआँ प्रसाद फेंक के चली आइन, ओही के बरे तो नाहीं भय। तो सब जितना पालकी लइके नौकर चाकर उनके गए रहे, सब कहे लागे, कहे, "हाँ रानी जी, आप अपमान कइके आई प्रसाद के, और देखें आए के आपके घरे, आपके महल में का भा बाटे, अनर्थ होइ गया बाय, आप प्रसाद फेंक के आई, आपका प्रसाद नाहीं फेंके के रहा, और ऐसे ऐसे आप किही, यही बरे होइ गया।" तो रानी कहीं कि हाँ, ई तो हम बहुत गलत कीन, और देखा गलत के नतीजा हमरे महल में का होइ गया बाय। वही लागे फिर नौकर चाकर के कहीं, पालकी सजावा, फिर हमका लइके चला वही बूढ़ा के घरे। अब भाई पालकी बैठी रानी, फिर अपन वही बूढ़ा के घरे गई। तो बूढ़ा से कहे लागे कि हे बूढ़ा, तोहरे प्रसाद के अनादर कइके हम चली गए, हमरे घर में डहान बिहान होइ गए बाय, सब मूर्छित पड़ा है पूरा परिवार, इतना हमार बड़ा महल है, नौकर चाकर, दास दासी, हाथी घोड़ा, राजा, हमार लड़िके सब, सब डहान बिहान भा बाटे। हमरे घरे में केहू सही नहीं ना, हमका लाओ प्रसाद दिया, हम प्रसाद खाई, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई जौन हम छोड़ के चली गए, प्रसाद के अनादर कइके चली गए। तो बूढ़ा कहे लागे कि रानी, ई प्रसाद चटपटा माता के है, बहुत सौभाग्य से ई मिलत है। जितनी सौभाग्यवती स्त्री हैं, जितनी सौभाग्यवती मेहरारू हैं, उन्हीं के नेवता दीन जात है, सुहागिन मेहरारू का। अब आप प्रसाद के अनादर कइके चली गई, आपके घरे ऐसे ऐसे भा। अब हमसे का, हम प्रसाद तो यह धरा बा आप लिए, लेकिन हमसे कौन गलती मानत हैं? गलती माने, क्षमा मांगे तो चटपटा माता से मांगे, वही क्षमा करिहें। हम तो कुछ कह नहीं सके, जैसे आप वैसे हम, जैसे आप भक्त वैसे हम भक्त। तो चटपटा माता से रानी जी फिर बहुत गलती के क्षमा मांगे लागी कि हे चटपटा माता, हमसे गलती होइ गए, हम प्रसाद के अनादर कइके छोड़ के चली गए फेंक के, और हमरे उल्टी होइ गए, हमका अच्छा नहीं लाग। और हम अपने महल में गए तो देखे हमरे महल में सब मूर्छित पड़ा रहा। अब फिर से हम लौट के आई, हम गलती के क्षमा मांगत है, माता जी हमरे गलती के क्षमा करें। चटपटा माता भाई हाजिर होइ गई, हाजिर होइ गई भाई। चटपटा माता के क्रोध आए गरा, वही क्रोध के नाते चटपटा माता डहन बिहन कइ दी, सबका मूर्छित कइ दे रही। चटपटा माता कहीं कि सबके भाग्य में, तकदीर में चटपटा माता के पूजा, अवसान माता के पूजा, कौनो भी पूजा हुए, नहीं लिखा रहत है। ये अवसान माता के पूजा, चटपटा माता के पूजा, जे सौभाग्यवती स्त्री हैं, सौभाग्यवती मेहरारू हैं, उन्हीं का बहुत आशीर्वाद से, बहुत भाग्य से ये सब मिलत है। तो तुहका इतने आदर से, सम्मान से भक्तिन हमार बोलाई तुहका, तो तू अपमान कइके प्रसाद के, उनके अपमान नहीं किहू प्रसाद के, नहीं किहू हमार अपमान किहू चटपटा माता के, जे दुनिया पूजत बा। कही माता जी, अब तो हमसे गलती होइ गई, हमरे गलती के क्षमा करें। अब हम आज से गलती मानत है, हमसे गलती होइ गई, हमरे गलती के क्षमा करें। हमरे घर में जौन डहन बिहन भा ओका सही करें और हम प्रसाद लेके खाए के तबे जाबे हियाँ। चटपटा माता कहीं कि क्रोधित होई के खूब बोली, कहीं कि गलती तो बहुत बड़ी कइ दिहू तू, इतना बड़ा अपमान किहू, इतनी सुहागिन बैठी रही सबके सामने हमार अपमान किहू, प्रसाद के अपमान किहू, तो अपमान कइके भाग के गयू, तो ओकर सजा तुका मिली। कहीं कि हाँ माता जी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, लेकिन अब हमका हमरे गलती के क्षमा करें। हमरे घर में जौन डहन बिहन भा है, सब मूर्छित पड़ा है, सब उनका सबका सही करें माता जी। अब आप एक सहारा है, अब आप जो सही कइ दइहें तो हमका विश्वास होइ जाए, अब हम बराबर आपके पूजा करब। अब पूरे नगर में हम ढिंढोरा पिटवाउब कि चटपटा माता के पूजा सबके घरे घरे हुए के चाही। चटपटा माता भाई उनके गलती के क्षमा किही, उनके ऊपर प्रसन्न भई, कहीं कि प्रसाद लिया, प्रसाद खाओ, खाए के जौन कलसम जल है, एका ले जाए के अपने हाथी घोड़ा, अपने महल में जितना मनई मूर्छित भा है, घोड़ा हाथी मूर्छित भा है, राजा जितना राजा हैं, जितना तोहार लड़िका हैं, सबके ऊपर ले जाए के जल जो छिड़क देबू तो सब सही होइ जाए। अब से कहीं भी केहू भी बोलावे तो प्रसाद के अपमान ना किहू, प्रसाद के अपमान करबू तो हमार अपमान होए, फिर ऐसे सजा तुका मिले। कहीं नहीं माता जी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, अब हमरे गलती के क्षमा करें माता जी, हमरे पूरे परिवार के, पूरे हमरे प्रजा का सही करें, हाथी घोड़ा सबका सही करें। माता जी भाई उनके ऊपर खुश हुई, खुश भई, और वह प्रसाद खाई, प्रसाद खाए के गोड़ धरी, सिंदूर लगाई अपने मांग में, मांग में सिंदूर लगाए के जल लइके गई अपने हुआँ महल में, सब जगह छिड़की, सब उठ के सब बैठ गए। वही लागे ढिंढोरा पिटवाई नौकर चाकर से अपने कि पूरे नगर में ढिंढोरा पीट दे कि हमरे हियाँ चटपटा माता के पूजा है और सबका आवे के बाद। वही लागे भाई नौकर चाकर ढिंढोरा पीटेन सबका पूरे गांव में। वही लागे रानी खूब धूमधाम से चटपटा माता के पूजा करवाई। अपने महल के सामने चटपटा माता खूब विशाल मंदिर बनवाई। अब वही मंदिर में रोज रानी पूजा करें, चटपटा माता के पूजा करें। पूरा गांव देश का मनई मिल के पूजा कहेन। उनका पता चल गया कि माता जी में कितनी शक्ति है। हे चटपट माता, जैसे रानी के बुद्धि सही करिउ, रानी अपमान किही, उनके गलती क्षमा किहु माता रानी, ऐसे जे चट माने पट ओके मनोकामना पूरा करा माता रानी। हे चटपट माता, तोहार बहुत बड़ा चमत्कार है मैया। जे जे तोहार मनौती माने, चट माने और पट पूरा करा माता रानी, और सबके साथे ऐसे आपन चमत्कार करा, सबके साथे ऐसे आपन आशीर्वाद बना। बोला चटपट मैया की जय। हे चटपटा माता, जैसे रानी के तू गलती क्षमा किहु, ऐसे केहू से कौनो गलती हो जाए तो सबके गलती क्षमा करा और आपन आशीर्वाद ऐसे सबके ऊपर बनाए रहा। बोला चटपटा मैया की जय। और कमेंट में जरूर बतावें कि आपका कहानी कैसे लाग। जय चटपट मैया की जय।